ए भैया ठेकेदार। हाँ भैया। अरे यार, तोहिन का हम लखत ही यार। का भा हो? सफेदवा जौन कहे रहेन का, लिए आओ का? हाँ यार, सफेदवा लिए का है। चला गड़िया खड़ी करा। हाँ। चला काका हमरे खेतवा में बाटे। चला, चला, चला। चला तुका तुरंत दिखाई दी, गमछे के जहाँ सौदा होइ जाए। चला, चला, चला। चला देखा जाए। लगा दिया। हाँ, ये लगा दिया, झाड़वा में। ठेकेदार, जौन जौन पेड़ है, का बताई? कितने तक होए लमसमी? 15,000 के होए। बस? हाँ। चला देखा ककवा का मांगत है। अब दलाली तो नहीं करता है? सामनवा यहाँ यार, चला भाई देख लिया का हमका जरूरत है दलाली करे का। वाह बाटे काका। काका जय राम। जय राम, जय राम। काका जौन पेड़वा बेचे कहत रहा, हाँ, हाँ। ठेकेदार का लेके आवा है, अपन बतला लिया जौन जैसे अब होत है। पेड़वा देख ले हो बा, 500-600 पेड़ है लगभग। और हमार बेचे के बहुत उपदेश ना है ना भैया। हाँ। ये ठंडिया में लड़कवा के शादी है, हाँ। तो यही को खातिन बेचैया ही। तो भैया, एके का मांग यह है? 10 लाख रुपया। 10 लाख? हाँ हो। इनके पीछे तू खर्च करबा 10 लाख? तब तो डांड़ है यार सब। यार, ये अंबानी के बेटवा भा है। का कमी है हमरे बेटवा में, बतावत है हम। देखा हमरे बेटवा में का कमी है, बतावत है। अंबानी के बेटवा धौंदा जैसा बाटे, वो बहुत अच्छा है। केहू गरीबे के यहाँ पैदा भउते ना, तो कुकुरो बिलार उनका न पूछती, समझे? जो शरीर है ऐसे, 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 ऐसे बतावत है। अबहिन जियो रिचार्ज जानता है, 60-60 रुपया बढ़ाए हैं एक रिचार्ज पे, जानता है? और 40 करोड़ बाटे रिचार्ज के उनके ग्राहक, समझता है? और कितना भा पैसा? 2,40,000 करोड़ रुपया पेल के उलट गए जनता के, समझता है? छुआए दे। और वही में का कहता, जानता है? एक आध लाख करोड़ नचनिया में खर्चा कर दे, एक आध लाख करोड़ रुपया बड़े बड़े नेता आई गए, देखता हूँ मैं लगाए दे हैं। 40 करोड़ हजार तबो बची है, परी है, उनके बराबरी हम ना कइ पउबे। हम किसान मनई है, हमें 10 लाख रुपया ना बिकाए, ना बिकाए, कौनो हेडक ना है ना। 2 साल बाद बेचब, सार 20 लाख के बिचे, झुराए वाला चीज ना है, खेते में लगाए है, समझे ना? उनके खाना हराम के ना लूटे ही। चला ठेकेदार, आवा चली। हाँ। सौदा पटे वटे ना हमार तो आई। ज्यादा मांगता है। ज्यादा मांगता है। चला ठीक। और इनके खोपराहू ताई मांगता है 10 लाख रुपया। हाँ। हाँ, इनके ससुर के बियाह करिए, 10 लाख खर्चा करिए इनके बियाह में। बनर पिल्ली।